कहो, ये अमवा क पेड़वा बेचत है का? हाँ ठेकेदार, यही अमवा क पेड़वा है। एमन तो आम फरा बाटे। यार तू आम थाम छोड़ा, आम का छोड़ा, हम आपन काम देखब कि आम देखब तहार, हाँ? चुप रहा, तू जो ना है। ई वाला आटे, और सुना, ये वो मोटकनो है, एका देख ले। ये तो खोखलू है। देख ले हो एकदम। खोखलू है ई। तोर दिमाग खराब है, कौन खोखलू है? इतना मोटवा तो है, खोखलू है, कौन खोखलू है? हमें ठेकेदार तू समझा यार। समझा इनसे। तब ले दाम काम तय करा, हम मनई के लेके आवत ही चौराहा पर से। हाँ, तय निकर यहाँ से अब। आरो कुल्हरी ले आया। हाँ, एका भगाओ सारे का। जा तू। यह देख लीन जा। देख ले एका। देखा, ठस है एकदम, चैलादार पेड़ है ई। देखत हा? देख ले। ठीक है, ठीक है। आवा देख के, ई भैंसियो तोहरा है? अरे राजू, नहीं क्या हमार भैंस फैंस ना होए, हमका पेड़े से मतलब है कि रेट भाव कइके हमका निमकावा, हम चली आगे। तो बतावा, का मांगत है दोनों पे? जितना मांगब देबा? अरे भैया, कुछ तो बतावे के पड़ी। 40,000 दे दा फिर। 40,000 तो ज्यादा है यार। तो राजू ने के तू कितना देवैया बाटा? 30,000 देबर। ये के? अरे काका है हमरे, काका पलगी। खुश रहो, खुश रहो। काका पलगी। भैया, भैया। का हुआ बेचत हो? काका यही पेड़वा बेचत है दोनों। हाँ। बेटवा के हमरे बर्थडे है और का नाम है, हमार पट्टीदरवा जानत है, अपने बेटवा के बर्थडे करे रहा सार, दुई ठी नचनिया मंगाए रहा, ऑर्केस्ट्रा करे रहा है, और जौन ताम झाम करे रहा, खवाए पिए रहा 200 आदमी, हमार छाती गया है फाट। हम एका साले के पेड़ ओड़ बेच के अपनो बेटवा के बर्थडे मनाउब और चार नचनिया मंगवाउब और का नाम है, 500 आदमी खवाउब। अच्छा, बहुत सुंदर काम करता है बेटवा, बहुत सुंदर। अरे, ए पे तो तुहें जो ना गोल्ड मेडल मिले के चाही। नौतवा तो आपो के तो रहे, आया, खाया, दबाए के पनीर वनीर बनवाउब। कहो, ई बतावा, ई जो पेड़वा बेच लिए तहा, हाँ। लड़के के बर्थडे करे जाता है। और का? काहे से कि तोहार पट्टीदार बढ़ चढ़ के काम के रहा, तो ओकरे हिस्सा में है, तू करबे। से दुई गुना हमार पट्टीदारी रहे, बढ़ चढ़ के उनसे पट्टीदारी करब, हम एका बता देत ही काका। कहो डमरू बेटवा, एक बात बतावा हमका। हाँ, बतावा। उनके तो सब परदेस में कमवैया हैं, केहू बम्बई में कमाता है, केहू कहूँ कमाता है, हैं? हाँ। कल का वो और कौनो प्रोग्राम करिहे, तब का करबे तू? हम और कुछ बेचब। अरे, का बेच देबे? धुरी धुरी खेत बाड़ी सब बेच दउब, लेकिन उनसे 200 गुना ज्यादा आगे में रहे सब कुछ। खाली वही लड़कियों के बर्थडे करे के ताई तू बेच देबे सब धुरी धुरी? सब बेच दउब हम। एक बात बतावा बेटवा। हाँ, बोला काका। तू जथा के ताई एका पट्टीदारी आगे लेके जात हा, हाँ। उनके तो सब कमात हा। आ तोहरे बेटवा दुई पेड़ आम है, बेच डरब्या। हैं? बेच दउब। उनके तो एको कोने के ना भा, ई दुई पेड़ आम, वो तो ले आइए, एक महीना के तनख्वाह झोंक दइए, काम होइगा। हैं? बेटवा, कल का तोहार बेटवा जब बड़ा होए, हैं? हाँ। जो खेत बारी तू कहा था, धुरी धुरी पट्टीदारी में हम बेच डरबे, का रह जाए? तू का गरियाए ना तोहार बेटवा कि हमरे ताई हमार बाप एको कुछ छोड़ के ना आएगा? हाँ, तू तो उनके एको कोने के ना चल पउबे बेटवा, एको कदम चल लेबे उनके सबके परदेसिया सब इतना। हाँ, हमका बतावा, का बचे तोहरे? दुई पेड़ आम एका बेच डरब्या, खेत धुरी धुरी बेच डरब्या, वहू ताई कुछ रखब्या कि सब बस अपने पट्टीदारी करब्या? ऊ कैसे पट्टीदारी निभाए? कबो सोचे है का? हैं? नहीं काका, बात तो सही कहत बाट्या। अरे बेटवा, आम एक तोहरे सुंदर पेड़ है, आम खाए लायक बा, हवनी में है, आमे के लकड़ी मिले, त अब केहू खिया चला जा भैया, हवनी के लकड़ी दे दे, केहू दे? हैं? यही कौन पट्टीदारी आटे बेटवा? नहीं काका, सही कहत हा। केहू हाथी पे चढ़ के बैठे, तू का करबे? घूरे पे चढ़ के बैठ जाबे? गलती होई गए काका। हाँ बेटवा। हाँ काका। कुछ अपने दिमागों से काम करा। ई पट्टीदारी अट्टीदारी के चक्कर में ना पड़ा बेटवा। तोहरे एक ठी लड़का है, बचाए के धरा। अरे काका, हमका पेड़वा ले देबे कि इनका खाली समझाइन जावत है? चुप रहत्या राजू, नहीं के देखत हा, हिंगे अपने बेटवा के समझावत ही, तू का पेड़े पेड़े के परिया है। शांत रहा तनिका। समझ गया बेटवा? हाँ काका। हाँ काका। भैया, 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 खुश रहा। तोरे लगा जात रहन, देखेन यहीं खड़ा हम मिल ली। बताओ बेटवा, का बात यह है? केस काका, हियाँ तू खड़ा हा? अरे बेटवा, यही है जौन तू से पट्टीदारी निभावत हा। का बा? अरे जौन तू बड्डवा कहे रहा, दुई ठो नचनियो ना बुलाए रहा। हाँ। ये कहा था हम चार ठी बुलउबे। वो एक ताई ठेकेदार बुलाए, ये पेड़वा बेचवैया हा मौके। वह इनका समझावत ही कि तू उनके साथे ना चल पउब्या, उनके पटीदारी में। बात बतावे आए रहे ना, हम कहेन के बता दी। कलिया जानता है काका? हाँ। हमरे फॉर्च्यूनर निकलत या, चले का तोका बताए, यहाँ बाबू कहे रहन कि बुला ले काका, चलते हैं। अच्छा, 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 ठीक है बेटा, ठीक है। हाँ, ठीक है, तो हाँ, हाँ, समय से आई जावे, चला। अब का करब्या? देख्या बेटवा, कमाए के नाम गाँव के रोशन कीन जात है। तू चला आहा बेच के अपने बेटवा के नाम रोशन करता कि हम अपने बेटवा के बर्थडे मनाए ही। अब का करब्या? वो फॉर्च्यूनर ले जाता, अब का बेचब्या? ई बतावा भैया, का कहत है, टाइम हमारे ना खराब करा, जानता है, हमका पेड़वा देब्या कि ना देब्या? चुप रहा यार ठेकेदार, दिमाग ना खराब करा। तोहिन का देब पेड़वा, फॉर्च्यूनर के दमवा देबा? नहीं भैया, हम तो फॉर्च्यूनर के दाम से ना दे पाउब। हाँ, तो यहाँ भाग। तै सारे ना सुधर पउबी। पटीदारी जो निभावे का है, तुका एक ठी तरीका बताए देई। बतावा। जाए के एक ठी जो ना प्लास्टिक के फॉर्च्यूनर खरीद ल्या, उहे दे दे बेटवा का।